थिउ? पहिले ऐसे रही जैसे अबहिन बाटिउ? हाँ, पहिले कैसे तोहार लाल टमाटर जैसे गाल निकला रहा, अब तो जैसे चूसल कुसली भय बाटिउ। अरे मम्मी, हम इतना सारा खाना नाहीं खा पाइब। जब खाबू बिटिया तब तो खा पइबू, और जब खाबे पीबे नाहीं करबू तो तोहार पढ़ाई में मन कैसे लागी? हैं? जब खाबू पीबू बढ़िया से तब पढ़ाई में तोहार मन लागी। आ हमार जौन सपना बा उहो तो तुहे पूरा करे के बा ना। हैं? डॉक्टर बनबू कि नाहीं बनबू? हमार सपना पूरा करबू कि नाहीं? हाँ हाँ मम्मी, हम आपका सपना जरूर पूरा करब। हम डॉक्टर बन के देखाइब, डॉक्टर। यह महारानी के देखो, ई जून होई गए, घाम निकल गए, लेकिन एनका आँख नाई खुलत बाटे। देखा, परी बाटी कैसन घोड़ा बेची के। एन्हे करिया माई का एक दाई नाई हजार दाई बोले है, सौकेरे उठ के काम बूत करा करो। तोहार माई हन नौकर नाई छोड़ी गए हैं कि तोहार सब गुलामी करी, तुहे सब चाय पानी बनाई के दी, खटिया परे परे। अरे बाप रे बाप, जैसे केउ जोर से चाटा मारे हुए। अबहिन तक करियठा तुहे खाली चाटा ही मारे है, जब तो ना उठियो ना, तब झोंटवा उखाड़ उखाड़ मारब अबाय। अरे बड़की अम्मा। हाँ बड़की अम्मा, तहार करिया माई, तहार बड़की अम्मा। आ इतना सात घड़ी भर तू सूतत बाटियो, हैं? इतना देर तक सोइबू त काम बूत घर के के करी? हाँ, चाय पानी नाश्ता के बनाई के दिए हमरे सब के? और भी कुल दुनिया भर के काम बाटे, के करी बता? इतना देर तक सोइबू तू? अरे बड़की अम्मा, आज ना हम मम्मी के सपना देखत रहन, मम्मी हमार आ रही सपने में, इही नाते लेट होई गया बड़की अम्मा। मम्मी तो तहार सपने में अइबे करिहैं, वैसे तो चल बसी है ना हमरे मूड़े पे तुहे छोड़ी के। जल्दी से उठ के जाओ, काम बूत करो, मम्मी सपना देखत बाटी है, करियठाओ। बड़की अम्मा, ललका दीदी उठ गईन का? ललका दीदी उठे और चाहे ना उठे, ओसे तूसे का मतलब बाटे, हैं? अही जुनिया हम अपने बिटिया काहे जगाई दी? फूल यस हमार बिटिया बाटी, उठ के का करी उ, हैं? का करी उ? अरे बड़की अम्मा, हम तो ऐसे ही पूछत रहन। ऐसे पूछत रहियो? पटीदारी करत हियो का हमरे बिटिया से? हमरे बिटिया के गोड़ो धोनो है ये करियठाओ। हमार बिटिया सूती, ओकर अबहिन सुबेर नाय भय बाटे, उ 11 बजे, 10:30 बजे उठती। तू उठ के कुल काम करो, चलो चाय पानी बनाओ, हम अपने बिटिया ले जाई दे दी, नहीं तो खराई हो जाई। ठीक है बड़की अम्मा। बिटिया के हमरे पटीदारी करिहे करियठाओ। काहे मम्मी हमें इतने जल्दी छोड़ के चली गई? अगर आज घरी होती ना तो हमहू कैसे बड़की अम्मा जैसे अपने बिटिया का प्यार करत ही, वैसे तूहू हमसे प्यार करती। हम तरस गए हैं महतारी के प्यार पावे खातिर। मम्मी, तू बहुत जल्दी छोड़ के हमें चली गई। चली जल्दी से पहले चाय बनाई के दीदी के भेजवाए दी, नहीं तो बड़की अम्मा वो खरती चिल्लइहैं। ओकरे बाद में फिर गाय गोरू के गोबर ओबर पाथी, खाना वाना बनाई दिए है, नाश्तो बनाई दिए है ललका जीजी खरती, बड़की अम्मा खियाए पियाए दिहैं। गोबर भी बटोर लिए है, ले चले का पाथ दे। जब से हमार मम्मी छोड़ के गई, आज 4 महीने के दिन ओराई गए। स्कूले हम तब से गए नहीं। वही नाते हमार मम्मी हमार सपने में आई के हमें चेतावत ही कि बिट्टी पढ़ो, पढ़ो। लेकिन कैसे, कौन मेर हम पढ़ाई करी? बड़की अम्मा एको मिनट हमें कुछ और नहीं करे देती कि हम कुछ और करी। जैसे कोनो काम कई के बैठे तैसे दूसर काम फुरमाई दिहैं, ई कई लो, ऊ कई लो। हम कैसे पढ़ाई करी, कैसे अपने मम्मी का हम सपना पूरा करी, डॉक्टर बन के दिखाई हम। एग्जाम आवत बाटे, भले हम नाई कॉलेज जा पाइत है, लेकिन कुछ ना कुछ हम कई के पढ़ाई करबे और एग्जाम हम देब, जरूर देब। हम अपने मम्मी के सपना पूरा करब। हाँ, गोबर पाथ के हम जाइत है, पूरब टोला कोरियन एक ठो लड़का हमरे कॉलेज में पढ़त है, हमरे ही क्लास में हइयो बाटे, वही से जाइत है नोट्स मांग के लेके आइब और कुल लिखब और पढ़ब और एग्जाम दियब अच्छे से हम। कुमारी राज दुलारी, देखा कैसन सूती बाटी, सुतले में हमार बिटिया रानी कितनी खूबसूरत लागत ही। बिट्टी, ए हमार सोना, सोना बिटिया, हीरा मोती, ए हमार लाली, उठा। का मम्मी, सुबेरे सुबेरे जगात हो, सो दो ना। अरे हमार रानी बिटिया, हम कहाँ कहत हई तू उठाओ। हेलो, चाय पिए का टाइम होइगा बाटे, चाय पी लियो। अब तोहरे मनपसंद के तहार पापा ना उ लेके आहिन खस्ता, तो ओका खाई लियो, ओकरे बाद फिर सूता। ठीक है मम्मी, दियो जल्दी से पी लियो सूती। लियो बिटिया, लियो पी लियो, लियो। खस्तो खाई लियो बिटिया, छोड़ियो ना। ठीक है मम्मी। बड़की अम्मा, का महानु बड़की अम्मा का है? ए बड़की अम्मा, हम कहत रहे ना कि हमार बहुत मन कहत बा आलू टमाटर के कच्चा मसाला के सब्जी और भात और रोटी बनावे के, तो बनाई ली? ए मम्मी, अगर आलू टमाटर के सब्जी चावल रोटी बनी ना तो हम खाब नाई, बताई दीत है। हमें मसालेदार राइस चाही, राइस बिरयानी, वेज बिरयानी। ठीक है बिटिया, जौन तू कहबो उहे बनी, टेंशन ना लियो। सुनियो करिया माई, जौन हमार बिटिया कहत बाटी ना, जाके उहे बना डारो वेज बिरयानी। बड़की अम्मा, बिरयानी भी बनाई देब ललका दीदी खरती, लेकिन हम अपने खरती सब्जी चावल बनाई ली का? हाँ, बनाई लिया, बनाई लिया, खाई लिया। तहार दादा तो बिल्टिया कमाए कमाए लाए लाए देते हैं, एक पैसा कमाए न धमाए के, सुअरा मेर के खाना बनी घर में आए। जौन हमारे बिटिया कहत बाटी, चुपाई मार के जाके बनाई लियो, और खाए के रही खायो, और ना खाए के रही तो ना खायो, लेकिन जौन हमारे बिटिया कहत बा उहे बनी, सब्जी चावल नाहीं बनी। जा। ठीक है बड़की अम्मा। हे बड़की अम्मा, उ ललका दीदी लगा खस्ता रखा बा का? हमें भी दे दो थोड़े से, हमें बहुत अच्छा लागला खस्ता चाय के साथे। एकदम महतारिया का ढाठी सीखे बाटी, एकदम ऐसा कर महतारी रही, जैसा कुछ हम खाए पी तुरंत आके नजर लगावे, ऐसे ही बाटी ई। चाहे जौन हमार बिटिया खात पियत रहती, आके नजर गड़ाए रहती कुल चीजी पे। चली जातू कि नहीं? खस्ता खाए लायक तार मुँह बाटे। मम्मी, कुल चीजी में हमार बहुत दाज देली, हमरे खान होती तो औरो का जनी का करती। वह तो बिटिया तोरे खान होती ना तो औरो का जनी का करती, तो भगवान करिया बनाए हैं। तो जा बिटिया, खाई पी के तू सो जा, उठियो ना, ठीक है? बस जब खाना बन जाई तो हम जगाई तब उठियो। ठीक है मम्मी। अरे, सुबेरे सुबेरे फोन आई गए, ला उठाई ता। ई तो हमरे बॉयफ्रेंड के हुए, रात भर ये लागत है सोतिन नहीं का, होत सुबेरे फोन लगाई देथिन। हेलो। बस खाली हेलो हेलो करो, फोन तो तुम्हें करे क होत नहीं। ए बाबू, आधी रात तक तो बतुआने है, अब का हुआ सुबेरे वो कैली सूती उती ना का, नींद ना पूरा करी आपन? का करी, दिनों रात भी बतुआई ना तुसे तो कम पड़ जात है कम। एक काम करो ना, आज मिलो ना हमसे, हम तुम्हें देखे का बाटे। मिले का है? हाँ, मिले का है। चलो ठीक है बाटे, कोशिश करी थे दोपहरे तक आए के तुसे मिले का है। ठीक है, तब आओ। ठीक है, रखी थे ना, तनी भर सोई ली, नींद पूरा हो जाए, नहीं तो पता लागे कि हमरे आँखी के नीचे डार्क सर्कल वर्कल हो गया तो तू हमें छोड़ दियो, कहबो कि नहीं तू अच्छी नहीं लागत हूँ, सुंदर नहीं लागत हूँ, तब। ऐसन कब्बो नहीं होई, तू हम कब्बो नहीं छोड़ब। एक काम करो, ठीक है, तू सोए जाओ, लेकिन आज पक्का पक्का मिले आयु दोपहरे का। हाँ, हाँ, पक्का, चलो अब सोए जाई। ठीक है। भैया, ए ब्रिजेश भैया। अरे गुठला, तू? हाँ ब्रिजेश भैया, वो बहुत दिन होइ गए ना हम कॉलेज नहीं गए, तो हमार नोट्स कुल अधूरा बाटे, तो आपके अगर पूरा हुए तो हमें दे दो ना 2 दिन के लिए, एग्जाम आवत बाटे, हम लिख के फिर पढ़ाई करे के बा हमें। हाँ, हाँ, हमार तो पूरा कंप्लीट बाटे, रुको ही हम लेके आवत है, तुम्हें दे दी थे, ठीक? ठीक है भैया। ए, यहाँ कुल बुक बाटे, जितना हमार नोट्स कुल पूरा बाटे, लियो। ठीक है भैया ना, हम 2 दिन में पूरा कई के लाइक कुल दे देब, ठीक है? ठीक है, ठीक है। हमेशा का नाटक बाटे, जब मिले आवो तब इनके इंतजार करो। पहिले जो कब्बो ये आए हुए, ये हमारी इंतजार करे हुए, कब्बो नहीं, हम ही करे के पड़त है। आई गए, आई गए, बड़ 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 किए हो। कुछ पता है तुम्हें? आधे घंटे से खड़े होके इंतजार करत है, जल्दी आवे के चाही ना। हाँ, जल्दी आवे के चाही, जल्दी आवे के चाही। तोरे खान थोड़ी ना पैंट शर्ट चढ़ाएन और बिना आगे पीछे ही देखे चली आएन। हमरे घर में हमार महतारी बाप है, एक ठो छोट बहिन बाटी और गांव मोहल्ला में है, सबसे छुप छुपाई के हमें आवे पड़त है ना। ऐसे जो आपन नखरा देखइबो ना, तो फिर हम कबो मिले वाले नहीं आई। ओहो, कितना गुस्सा बा तोहरे अंदर। एक ठो तहार वो बहिन बाटी, कितनी शांत ही, कितनी सीधी बा ऊ। बहिन? कौन बहिन? हम अपने महतारी बाप के अकेले इकलौती बेटी हुई, हमरे बहिन वहिन नहीं है केहू। अरे, उ तो हमहू जानत ही, तू अपने महतारी बाप का इकलौती है। अरे, जौन तोहरे चाचा का लड़की आई, सलवार सूट पहनत ही, थोड़ी सावली सावली रंग के बाय, आज हमरे घरे आ रही। तोहरे घरे? उ का करे? हैं? आ रही नोट्स आने, कहत रही कि एग्जाम आवे वाला बाटे, हमार नोट्स नहीं पूरा भवा, तो तहार पूरा हुए तो हमें दे दियो, तो हमार पूरा रहा तो हम दे दियन ओका। अच्छा, तो करिया माई हमरे बॉयफ्रेंड के घरे पहुंच गई, कापी किताब नोट्स आने, इनके इतना जरूरत? अगर जो ऐसे बार बार हमरे बॉयफ्रेंड के घरे जइहें, हमार बॉयफ्रेंड हमसे छीन लिहें, पटाई लिहें, तब हम का करबै? हैं? इन्हें तो अच्छे सबक सिखावे के पड़ी। का सोचत बाटू, हरेन कैसे बतुआती हूँ? कुछ नहीं, तुसे मिलब बाद में, अब मैं घरे जाए दो, बहुत अर्जेंट काम करे के है। अरे, अबहिने तो आयु, कोनो बात नहीं, विचार नहीं, कुछ नहीं, और तू जात बाटियो? बात है ना, तुसे बाद में मिलब, हमें बहुत जरूरी काम बा घरे, हमें जाए दियो। टाटा, बाय बाय। हैं? एका का होइगा नकचढ़िया का? ई का होई सब फूल के चली गए? होई, चलो जाए दियो। बिहान नहीं परो, एक हफ्ता बाद फिर से बुलाई ले, मिल लेब। उ सोचे होइहैं कुछ काम इनका घट गए होई। चली हमहू अपन काम करी अब घरे। मैं यहाँ कुल ठीक बाटे, आपन सुनाओ। भगवान करे तू ठीक रहो। नाई अम्मा, हम नाई आ सकतन। यक्को दिन खरती नाई आ सकतन, तू 2 दिन कहत बाटिउ। नाई, हमार बिटिया पढ़ाई करत बा डॉक्टरी, केतना मेहनत करत ही, इतना मन लगाई के पढ़त ही ना कि का बताई। अब पढ़ लिख के अपने पैर पे खड़ी नाई हो जइहें तब तक हम कहूँ ना हिलब। हाँ, इतना मेहनत हमार बिटिया करत ही ना कि बस केहू ना गाँव गढ़ी में पढ़त हुए जैसे हमार बिटिया पढ़त ही। हमरे सबका नाम रोशन करी अम्मा हमार बिटिया। हाँ? ऊ करियठी डॉक्टर बनी? अरे ओकर माई सपना देखे रही, सपने रह जाई, कुछ न कह पाई। हमार बिटिया पढ़त ही मन लगाई के अम्मा, बहुत अच्छे से पढ़ाई करत ही, फालतू काम में तो ओकर कहूँ मने नहीं रहत है, खाली बस ओकर फोकस पढ़ाई पे बाय। हाँ। मम्मी, ए मम्मी। का बे हमार बिटिया रानी, कुछ चाही का? नाही मम्मी, हमें कुछ नाही चाही वाही। हम ऐसन बात बताए वाली है, ऐसन बात सुन के आवत है ना कि अब तू सुनबू तहार कान खड़ा, अब बिस्तरा गोल होई जाई, जानियो। अम्मा, हम रखी त फोनवा, बाद में बात करब। का बात है बिटिया, बोल। अरे मम्मी, नाही जानियो, जौन करियठी बाटी, करियठी चाची के बिटियावा गुठली, उ कौनो लड़का के साथे हम देखे न बतुआत रही, हाथ में हाथ डाली काए। अरे बाप रे बाप, पूरा बिटिया कौनो लौंडा बेटहना के हाथ में हाथ डाल के घूमत रही उ करियठी। अब का मम्मी, हम अपने आँखी से देखा आवत है, तू हमरे पर भरोसा नाही बाटे का? हाँ, हमने झूठ बोलत है? अरे नाई नाई बिटिया, हमार कहे के मतलब ई नाई बाटे कि तोहरे पर भरोसा नाई बा। हम ई चौंकत हई कि करियठी, करियठी लवंडा पटाए बाटी, लड़का के साथे घूमत बाटी। हाँ अम्मा, हाँ, जतने सिधईपन यहाँ देखावत ही ना, उतना सिधईपन बा नाई उ। करियठी बहुत हुसियार, बहुत चालू बाटी, चालू। अरे बिटिया, वो जतनी सीधी देखात ही, उतनी सीधी हई नाई ना, त हमहू जतनी टेढ़ देखात ही, उतना टेढ़ हई नाई। आज उन्हें हम देखावत हई कितना हम टेढ़ हई। मम्मी, हम त कहत ही कि ओका घर में मिसी बाहर ही ना निकले दियो आज के बाद। वही घर ही में रहे, घर में रहत रहत सड़ी जाए सड़। हाँ, और जल्दी से चाचा से कह दियो कि ओकर शादी ब्याह कइके भेज दिया भैया, नहीं तो कौनो दिन भाग बिगड़ जाई ना, तो नाक कट जाई अपने खानदान का। सही कहू बिटिया, चली थन का हम खबर लीत है और तोहरे चाचो का खबर लीत है। हाँ मम्मी, चला। एक सब्जेक्ट तो पूरा कइ दिहन लिख के, अब दूसर चली खोली, ओका भी पूरा करी, ओकरे बाद बैठ के हम कुल याद करब, परीक्षा के तैयारी अच्छे से करब, अपने मम्मी का सपना हम पूरा कइ के रहब। ए करियठा हे, ई कुल का पीठ पीछे गुल खियावत बाटू हमन का, हाँ? का बड़की अम्मा, का कहत हू? कुछ समझ में नाई आवत है हमरे। ई देखात बाटे ना हमरे हथवा में का बाटे? अब एक मुंगरा ये मुड़वा धरब ना, अब तोहरे कुल समझ में आई। का बे बड़की अम्मा, हमें सच्ची में कुछ नाई मालूम, काहे इतना गुस्सानिउ, मारे के बात करत हिउ? पहिले ई बता रे भतार काटी, कौन लवंडा रहा जौन हाथे में हाथ डाल के ते घूमत रहे? हैं? बोल, आज ते कहाँ गए रहे? लवंडा? कौन लवंडा बड़की अम्मा? हम कौनो लवंडा उंडा के साथे नाई घूमत रहन। हम तो खाली पच्चू टोलो कोरियन नोट्स आने गए रहन। झूठ बोलत बाटिउ हमसे, हैं? हमें पढ़ावे के कोशिश करत हिउ? सीधे सीधे बताई दियो के रहा, नाई तब मार मार के तहार हम खोपड़ी फोड़ देब। बड़की अम्मा, हम झूठ नाई बोले थे, हम कोनो लड़के के साथ नाई घूमत रहन। अरे मम्मी, चोर कबो कहा था कि हम चोरी किए हई? कबो नाई कही। तो ये ऐसे नाई उगली ऐसे। मार, और मार अम्मा, मार के हथवा गड़ा तोड़ दे, जानो घर में मिसी निकल ना पावे ये। बिटिया, अब हम इन्हें नाई मारब, अब इनके बाप का बोलाइत है, इनके शिकायत हम करीत है इनके बापे से, फिर उन्हीं का जौन करे के रही तौन करिहैं। देवर बबुआ, ए देवर बबुआ। का बा भाभी? ई बताओ देवर बबुआ, तार मेहरारू तो रह नाई गई, हैं? तो तू अपन जिम्मेदारी भुलाई गए हो का कि एक ठो मेरे बिटिया बाटी, ओकर देखभाल करी, खर्चा बर्चा देई, हैं? एका खर्चा बर्चा नाई देते हो का? कैसन बात करत है भाभी? काहे नहीं खर्चा बर्चा दीत है? घटा बढ़ा जौन मांगत ही लाइक ओका दीत है, पैसा कौड़ी भी मांगत ही उहो दीत है। काहे हम अपन जिम्मेदारी से पीछे हट जाबे? बिल्कुल नहीं, पूरा जिम्मेदारी हम निभाइत है। काहे, का भाई? तब काहे तहार बिटिया ऐसन कदम उठावत बाटी जब एन्ने कुल चीज मिलत जुलत बाटे तब, हैं? काहे ऐसन गलत काम करत बाटी? अपने बिटिया के समझाई लियो फलाने, नाई तो ना कौनो दिन नकिया पुछिया कटाई दी है, कटाई है। नकिया पुछिया कटाई दी है? कैसन बात करत है भाभी? कहे का चाहत हूँ? कहे ई चाहित है देवर बबुआ कि तहार बिटिया बड़ी होई गई, लवंडा कौनो साथे घूमत ही, हाथे में हाथ डाली के, हैं? मने ई कुल अच्छा बाटे? हाँ, जे देखी गांव मोहल्ला के और केहू, त क्या सोची? अपने घर के कितना बदनामी होई, बदनामी। ई तोहरे बिटिया का अक्कल बुद्धि नाई बाटे, इतनी बड़ी होई गई, एने सोचे विचारे के नाई चाही। खानदाने का नाम खराब करत बाटी, नाक पूछ कटैबे ही का? तू हमार बिटिया बाटी, कितनी शरीफ हमार बिटिया है, कौनो फालतू काम नाई, कौनो कुछ नाई, उहे पढ़ाई पे ध्यान दियत ही हमार खाली बिटिया, फालतू काम में नाई। हमरे बिटिया के देख के नाई इनका आँख खुलत बाटे कि ठू बड़ी बहिन बाटी, जैसे उ करत बाटी वैसे हमहू करी, हैं? लेकिन नाई, इन्हें तो अलग ही दुनिया में जाए के बाय। अरे बिटिया गुठला, ई कुल का सुनत हई, हाँ? ई कुल का सुनत हई हम? तुसे ई उम्मीद नाई रहा बिटिया। बप्पा, ई कुल कुछ भी सही नाई है। बड़की अम्मा पता नहीं केकर सुन के आई के हमें मारा थी, आपसे बोला थी। ऐसन कुछ नाई है बप्पा, कुछ नाई है। देखा, देखा ई लड़की का, ई लड़की ना आपन गलती तो कभो मनबे नाई करत कि हाँ हम गलती करीत है। सामने वाले का झूठा बनाई दिया थी, लेकिन आपन गलती ना मानी। बिटिया, बहुत शिकायत सुनत है तोहार, तोहार हम शिकायत अब सुने नाई चाहित है। तू घर में रहो, घर से अगर गोड़ बाहरे रखियो ना तो हमसे बुरा केहू होई नाई। ए देवर कर बबुआ, ऐसे डरवाए धमकाए नाई काम चले वाला बा। कौनो ऐसन दिन ना आई जाए कि अपने मुंह पे करिखा पोत उठे, नाक कट जाए, अपने खानदाने का इज्जत चला जाए। ओसे अच्छा बाटे कि दुई एक महीना में शादी बियाह हेर खोज के कई के ने पठाई दो इज्जत के साथ में। हाँ भाभी, सही कहत बाटू, ऐसे ही करी थे। अरे नाई बप्पा, ऐसे ना करो। हमें अपने मम्मी का सपना पूरा करे के बा, हमें डॉक्टर बने के बाटे, डॉक्टर, हमें शादी नाई करे के। कोई मार के घर में पड़ी रहो, जौन कही जात बा बस ओतने करो। अपने मन के करबू ना तो मार के खदेड़ लेब ही लागे अब घर से। भौजी, जौन कहत बाटी ना, उहे होई। एक दुई महीना में इनका शादी ब्याह करके न हम भेज दीत है। चल बिटिया, चल ते पढ़ाई कर, फालतू काम में अपन दिमाग न लड़ावा कर, चल। चल एकर करिए, ठीक है ना, परछाई ना हम पड़े दी तोहरे पे, चला। हाँ मम्मी, चला। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। बहुत बुरे तरीके से फंसाए इनका गुठली के, मजा आई गए। हम नहीं चाहती कि हमार बॉयफ्रेंड एका पटाई लिए, हैं? नहीं तो कैसन कहत रहा कि सीधी बाटी, कितनी अच्छी बाटी। अब देखी तो कितनी अच्छी बाटी, जब चली जइहैं दुई महीना बाद। पता नहीं के बड़की अम्मा के झूठ फूर कुल हमरे बारे में बताई देइस है, जबकि ऐसन कोनो बात नाई बाटे। उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है पार करा दे, बाबा मैं तेरी मल्लिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार दहलीज पार करा दे। अरे, ई तो दीदी के मोबाइलिया फोन आवत बाटे। ला उठाई ली, के जने केहू का अर्जेंट फोन हुए। हेलो। अरे जानू, कहाँ है? फोनवा नाई उठावत हू, कब से लगाई थे, हैं? आज हमें तू कहे रहू मिले के ना, अइबू ना मिले कि नाई अइबू? बोलो, बोलो जानू, काहे नहीं कुछ बोलत हू? मुँह में तोहरे दही जमा बाटे, काहे नाई बोलत बाटू? बोलती हू नाई, मिले अइबू ना आज? अगर आज नाई अइबू ना मिले, तो हम तुसे रूठ जाब, रूठ, फिर मानब नाई का जान लिहू। जानू, जानू बोलो ना, अरे बोलो कुछ। अरे बाप रे बाप, पता नहीं के हुआ दीदी का ऐसे उल्टा सीधा बोलत बाटे। ले जाई थे हम बड़की अम्मा का मोबाइल दे देब और कह देब कि ऐसे ऐसे बात बाटे। इनके का घटी गे, करिया माई के बड़की अम्मा, बड़की अम्मा किए हैं। ये बैठी है अंगनवा में। बड़की अम्मा, बड़की अम्मा, ई दीदी के मोबाइल में का जानी कौन लड़का फोन कई के जानू मानू सोना टोना कहत बाटे दीदी का। अब्बा मारब एक थप्पड़ ना सौ घुमड़ैया खाबू। वह दिन तुहे हम का बोल दिहन, डांट दिहन, तोरे बापे से शिकायत कई दिहन, तब बदला लेती हो हमरे बिटियावा से, हैं? हमरे बिटियावा से बदला लेत बाटू, हमरे बिटियावा के बदनाम करत बाटू। झोंटवा उखाड़ उखाड़ ही लथियर लथियर मारब, समझू कि नहीं? अरे नाई बड़की अम्मा, हम झूठ नाई बोलत हई। हम झाड़ू लगावत रहन, मोबाइलिया वही दीदी के रहा बाजा, हम कहन कि के जने कौनो अर्जेंट फोन हुई, नाते उठाए लिहन, आ उठाएन जैसे हेलो किहन तैसे उ लड़कवा बोले लाग कुल। बड़की अम्मा, हम झूठ नाई बोलत हई। ला मोबाइल दे इधर, तोर हिम्मत कैसे अब हमरे बिटिया के मोबाइल छुए के, हैं? अपना जैसे है करिया माई, वैसे हमरे बिटिया के समझत बाटू, आए हमरे बिटिया के बदनाम करे। अरे हमरे बिटिया खान ना, ई गाँव जवरवा में केहू न केहू बिटिया नाई बाटी इतनी शरीफ। जौन कहू तौन कहू, आइंदा अगर बात हुमासियो ना हमरे बिटिया के लेके बदनाम किहू ना, तब मारब एक थप्पड़ ना, सौ घुमड़िया खाई बेहोश होई जाबू। दे बात। बड़की अम्मा तो हमरे बतिया के विश्वासे नाई करत ही। उन्हें लागत बा कि हम झूठ बोलत हई, लेकिन हम झूठ नाई बोलत हई। चलो ठीक बाटे, आज नहीं बिहान तो मल में पड़ी बड़की अम्मा के। तार काटो, आई हमरे बिटिया के बदनाम करे। बिटिया हमार जब बाहरे निकल जाती चलत ही ना, तो ओकर मुड़ नीचे से ऊपर नाई हुअत है, आ ओका बदनाम करत बाटी। बाद सुबेरे से संझा होई गए, बिटिया हमार कॉलेज से आए नाई, दोपहरवा तक आए जात रही। एक्स्ट्रा क्लास वास रहत रहा तो बतावत रही कि मम्मी आज एक्स्ट्रा क्लास बाटे, लेट आइब। आज कुछ बतइबो नाई किहिस, कहाँ से रही गए बिटिया हमार? बड़ा टेंशन हुअत है। फोनो लगाई थे बिटियावा का, फोनो बंद बतावत बाटे। एकर बपो नाई है घरे कि भेज दिए, कहाँ है कहाँ नाई है। का करी, कुछ समझ में नाई आवत बाय। कोनो तकलीफ में तो नाई बा हमार बिटियावा? बड़की अम्मा, का हुआ, तू दिमाग खराब किए बाटू? ऐसे हमरे टेंशन इतना दबाए बाटे। का हुआ बोलो? बड़की अम्मा हो, दीदी फोन किए ही तोरे मोबाइलिया, पहले बतुआई लो, देखो का कहा थी। तो बिट्टी हमार फोन किए ही, ला इन्हीं के बारे में तो सोचत रहन, काहे नहीं हमार बिट्टी आई, काहे नहीं फोनवा की, भल भय फोनवा कई दी। लाओ, लाओ, पूछी तो कहाँ रही गए? हेलो, बिटिया, अरे कहाँ रही गए बहिनी? कब से अगुआरत है तू है? बट के हमें बच्ची समझे हो का मम्मी? हरदम अगुआरत है, अगुआरत है करत है। दूध पीती बच्ची नहीं है, समझदार है, समझदार। अरे हमार बिटिया, तू कितनी भी बड़ी काहे ना होई जाओ, लेकिन महतारी बाप के लिए ना उनका औलाद छोटे ही रहथिन। पहले पहिले तू ही बताओ बिटिया, कहाँ रहि गइउ? अभिन तक आइउ नाई, कुछ खइलो पीलो नाई है। सुबेरा में से टिफिन दियत रहन, उहो नाई लेके गए है। तोरे भूख पियास नाई लागत है? कहाँ हयू? जल्दी आओ घरे। चुप रहतिउ मम्मी, केतना बोलत हू एक सास में। हम का कहत ही उ सुनो, का करे खातिर फोन किया ही उ सुनबू कि नाई सुनबू? काहे नहीं सुनब हमार राज दुलारी बेटी, सुनाओ का कहे चाहत बाटिउ, बोला। हम का कहती ना मम्मी कि हम एक लड़के से बहुत प्यार करत रहन, तो वही से हम जाइत है शादी ब्याह कइके आपन घर बसावे। का कहत बाटिउ बिटिया? तू शादी करे जात बाटिउ कोनो लड़का के साथ है? अरे मोरे मैया, ई का कहत बाटिउ? जौन सुनत हू मम्मी, उहे कहत हई। हम जाइत है शादी ब्याह कइके आपन घर बसावे। अरे बिटिया, ऐसे तू नाई कर सकतिउ, हमें तू इतना बड़ा धोखा नाई दे सकतिउ। तू कहत रहिउ कि मम्मी हम तहार सपना पूरा करब, हम डॉक्टर बनब, डॉक्टर। इहे तू हमें सपना देखावत रहिउ। कुछ नाई जनतन मम्मी, हम एक लड़के से प्यार करत रहन, हम वही से जाइत है आपन शादी वादी कइके घर बसावे। डॉक्टर बने के बाद खुद बनी जाओ, पढ़े लिख के बड़ी आए बाटू पढ़ावे लिखावे। खाली हम आवत रहन नाम के लिए, हम पढ़त लिखत थोड़ी ना रहन। पढ़त तो करियठी बाटी करियठी। ओही दिना हम ओका ना झूठ बोले रहन कि कौनो लड़का के साथे उ घूमत रही, उ नाई घूमत रही, हम घूमत रहन हम। वही करियठी का पढ़ाओ लिखाओ, आपन सपना पूरा कराओ, हमसे ना उम्मीद रखो कि हम डॉक्टर बनब। हम खाली बतावे के लिए फोन किए रहन कि हमें हेरे खोजियो ना, हम शादी कइके जाइत है बहुत दूर। रखी ते फोन, आइंदा फोन लगावे के और हमें हेरे खोजे के कोशिश ना किहो। हेलो, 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 हेलो बिटिया, हेलो। अरे मोरा मैया, लुटि गयन हम, बर्बाद होइ गयन रे दादा। मुँह करिखवा पोति के चली गे रे मोरे मैया। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, न रो, न रो बड़की अम्मा, हम तूसे ओहि दिना कहत रहन फोनवा कोनो लौंडा हो, लौंडा हो, लेकिन तू हमार बतिया नाई माने रहिउ ना बड़की अम्मा। अरे हमारे बिटिया रानी, ओहि दिना कहत रहिउ हम मान लिए होतन तहार बतिया, लेकिन हम नाई मानेन, हम बहुत गलत किहेन रे ददई। बड़की अम्मा रोओ ना, नाई तो तहार तबीयत खराब होइ जाई। दीदी के समझे के रहा, ऐसे नाई करे के रहा उन्हें। केतना मोहात रहिउ, केतना उन्हें देखभाल उनके करत रहिउ, हर एक चीज के ध्यान दियत रहिउ। दीदी के ऐसे नाई करे के रहा बड़की अम्मा, लेकिन तू टेंशन ना ले बड़की अम्मा, हम हई, हम हई, जौन तू कहबू हम कुल करबे, जैसे कहबू हम वैसे रहबे। अरे हमार बच्चा, तोरे संगरिया हम बहुत गलत किहन। तोरे माई के ना जाए के बाद हम बहुत तुम्हें सतायन। तुम्हें अपन बिटिया नाई माने, लेकिन तहार मुँह थका नाई हमें बड़की अम्मा, बड़की अम्मा करत। अरे हमार बहिनी, हमें माफ कइ दे। जेका बिटिया समझेन उ हमरे मुँह करिखा पोत के चली गई, हमरे बारे में नाई सोचिस। आ जेका नाई समझत रहेन उ हमें आज सहारा दियत बाटे। बड़की अम्मा रोओ ना, बड़की अम्मा रोओ ना, हमें नाई अच्छा लागत है तू रोवत ही। हम एक महतारी खोए चुकी है, दूसर महतारी नाई खोए चाहित बड़की अम्मा, तुम्हें कुछ अगर होइ जाई तो हम का करब? हमें माफ कइ दे बिटिया, हमें माफ कइ दे। हम आइंदा अइसन गलती नाई करबे, तोका हम अपन बिटिया मान के रखब।